अरे बाबू, जय राम बाबू। जय राम, जय राम। कसरे कलइया, कैसे खेतवा में चला आए? घरा चला आए होते। अरे देखे रे बाबू, यहीं बैठा हा, चला आए। का रे बाबू, ई कैसे आज अकेले खेतवा लखावत हा रे बाबू? का करी रे कलइया, सब सार चल लेत हैं और मनई लाग रहेन, आलू के पेड़ी चढ़वावत रहे हैं, गेहूं की सिंचाई होत रही है भाई, सब खाए चला गया। हाँ। अच्छा रे बाबू, अब हाँ। खाए चला अब भाई सब खाए चला गया, हम फिर आएंगे। अच्छा रे बाबू, अच्छा। हाँ। का रे कलइया? हाँ रे बाबू। तोरे खजली भया का? अरे बाबू, खजली नहीं भया, ऐसे दहिया। तो का खसर खसर करे आज जब से आके बैठा है? ऐसे खजुआत रे बाबू। अच्छा, दूरे रहा, थोड़ के दूर बैठ। अच्छा, ये बताओ कलइया। हाँ रे बाबू। कैसे आए, कौनो काम है का? हाँ रे बाबू, एक ठे बिजनेस बहुत बढ़िया सोचे रहे, कुछ रुपया चाहत रहन रे बाबू। हमका 50,000 रुपया दे देते बाबू, तो बहुत बढ़िया बिजनेस हम सोचे रहे थे। कहो कलई, ई बतावा, कवन तू बिजनेसवा करवइया हा? अरे बाबू, बहुत बढ़िया बिजनेस सोचे, हमें घाटा न होए रे बाबू। अरे तनिक हमहू के बताई द्या। बाबू, हम दो ठे भैंसा खरीदवइया है। कहो कलई, का करबे तू भैंसवा? भैंसी में फायदा है कि भैंसा में यार? ये तो नहीं जानते रे बाबू, भैंसा में बहुत फायदा है रे बाबू। कौन फायदा है? अरे बाबू, अगर दिन भरे में चारों भैंस आइ गई तो 2000 मिले रे बाबू। अच्छा। हाँ, अरे डेरा जिन रे बाबू। एकर मतलब भैंसा खरीदब्या तू? हाँ, तो हाँ, ब्याज बराबर मिले, मुर्गो दे देब रे बाबू। ठीक है। अरे बाबू, हम तोहरो फायदा कराउब, बहुत फायदा है, ब्याज न लेबे तो हाँ, हम फायदा जरूर कराउब रे बाबू। अच्छा, ई बतावा कलई, हाँ बाबू। हमार कवन फायदा करउब्या तू? अरे बाबू, तोहार फायदा? हाँ? अपने घर के भैंसिया लेता है, फायदा ही करवा देब रे बाबू। तेरी ऐसी तैसी, मंगता हमार फायदा करा देइहै। अरे मंगता, तेरी ऐसी तैसी।